चली देखी गुनगुन अम्मा का कर दिया बहरवा, बड़ी देर होइ गए, संझा होती है, खाना उना बनावे का अब, और पता न का बने। चली पूछी तो, देखी तो। चली देखी कहाँ है। ये झाड़ू लगावती है अम्मा, का बने खाना आज? का खाना बने? का बताई दे तो का बने? चिरई तो धर देत हूँ, न नून जनाए, न तेल जनाए, बने धर देंगे हैं वैसे में। न मैं कुछ जनाए, न कुछ। आया पूछे का बने, न तेल न नून जनाए। ढेर कुल एकदम चुरई लेंगे हैं, लेंगे गली में पुरई देंगे, न कहीं लाओ गोरू बार धर धर दी, अल्हौले पाई हैं। आया पूछे, जा वहीं पूछा का बने। अरे बताए दे तू का बने। फिर धई देंगे, फिर पाई हैं। बहाई देंगे गली में, नाक ले जाए, केहू गोरू बार धर दे आई। आया पूछे, न मन तेल जनाए, न नून जनाए। हम तो खाब ना, जाओ अपन खात जाए। का बनाई फिर बता देना। धर देंगे चुरई के। हम खाब ना, जा जौन मन कहे तौन बनवा। यहाँ पूछे, का बने, का ना बने। चुरई धर देंगे, इनके सबके खाना बनवे ना सहूरा, तेल ना मसाला, कुछ ना है। का बने, का ना बने। काव करी, चार दाएं पूछेन कि काव बनाई, काव बनाई, मुँह ना खुले काव बनाई। जब बनाए के धई दे कुछ तो कहिहैं कि एका ना एका बनाए हो तू, एका ना एका बनाए हो तू। अबे कुछ ना बोलिहैं। एक जने यहाँ इनका कितना कही थे कि जो ना चला परदेस, चला परदेस, यही नहीं सबके साथे हमरो जिंदगी उभे बाटे, जौन है। यहीं रहिहैं, कहिहैं नाही, अम्मा बाबू के साथे रहा, ई सही है। जौन है। जइहैं ना, यहीं घुरचत रहिहैं घर हिन मा। जाबो करिहैं अपने, चला आइहैं दुई दिन मा। मन नाय लागत हुआँ, कहिहैं मन नाय लागत हमार। जा कहीं।